जिज्जी, गोड़ धरी था। ललका जिज्जी, तोहरो गोड़ धरी था। खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो। खुश रहो हो दखिनहा। और कहो जियरा क हाल चाल? ई सबेरे सबेरे दादा आज कहाँ तू फुलवरिया में आई गयू? हमहू जिज्जी तो आवत रहन रोज टहरे, तुहे गोहरायन कई रोज तो तू अइबे नाई किहू। आज कैसे सुपराए परियू? हे जिज्जी, का करी, ऐसे जियरा उबत रहा, तो हम कहन ला अच्छा, सब जनी गए हैं तो ला हमहू चली बतुआई लेई जिज्जी से। अब कामे में बाझ जातेन तो नाई बोल बतुआए पौतेन, तो बहुत जियरा उबत रहा हमार जिज्जी, तो चली आयन, मिल भेटाई लिहन। ई बताओ, काहे तुहे नाई नीक लाग का? अरे नाही नाही, ऐसे कही दिहन, हमें काहे न बेकार लागी? कौन हमरे हाथे गोड़े से आयु है? अच्छा लाग आयु, बैठो तब आयु, बोलो बतुआओ। और हो दखिनहा, तोरे मियाँ जी के का हाल चाल बा? कुछ हाल खबर पायू? अरे जिज्जी, ना गति पूछो। अरे मियाँ जी का कही दादा, काल करवा चौथ रहा, नाई जानू, ऊ नौटंकी किहे रहिन हमार जिज्जी, ऊ नौटंकी किहे रहिन कि अब तूसे काव कही। अब कहबे तो कहबू कि दखिनहा अपने मर्दे क बुराई करत ही। काहे हो दखिनहा, कुछ पाई वाई नाई का? का बोलत है, करवा चौथ भूखी रही, कुछ गिफ्ट उफ्ट नाई दीन तोहरे दुल्हा? हमरे दुल्हा तो देखो परदेस से का बोलत है, गिफ्ट भेजिन है, जौन बढ़िया के लहंगा भेजिन है और 1000 रुपया भेजिन है। कहिन है कि एका पहिर के लहंगा फोटो उटो खिंचाई के हमरे लगे भेज दिहो। राम जाने एकदम जियरा आन मान होई गए। सोच लियो, अब हमरे ई बुलबुलो पापा के हमरे लगे होतिन तो सोचो केतना गिफ्ट देतिन। अब परदेस रहिन तो एतना गिफ्ट दिहिन, काहे तोहरे नाई दिहिन? अब तोहार बात ना करो जीजी, हमार सभे मजाक उड़ावत है, सभे जानत है हमार मर्द केतना पियक्कड़ बा, वही नाते सब जने आपन आपन बड़बड़गी करत हो, हमें जरावत हो सब जनी, हमें जराओ ना भाई ई जुनिया, वैसे हम बहुत दुखी मनई हन। ई कौन बात कही दिहू दादा कि यहाँ खुशहाली बा? कलिया जानत हू, पानी पियावे खातिर ही करवा चौथ के रोज झगड़ा लड़ाई होई गए। बताओ, रोज तो लड़ते ही लड़ते ही, और काल ना पानी उ मर्दे पियावे के रहा, ना पियाइन झिनकू बप्पा हमरे। अरे राम जाने तना जियरा कचुआई दिहे हिन कि का कही। हम तो सोचेन कि आज सजी बजी हन, बढ़िया लागित बा, आज हमें ई रसगुल्ला मिठाई खवाए के अपने हाथे पानी पियइहैं। हे हमार बहिनी, ना पसीजे के रहा ना पसीजिन। और जानियो का बोलत है, खाना लइके बैठी गएन, और उहे खाना टकर टकर हमार ताके, टकर टकर ताके। हम कही राम जाने कि इनके समनवा का करे हम लइके बैठी गएन। अरे हमरे पछताए नाई वराए। और जय कवरवा खाई बहिनी, तय कवरवा हमार निहारे। गुस्सा लाग, हम कहन का बिगवायस ताकत बाटे, खाना नाई देखे हो, ले तूहू खाई लियो। और जबकि पहिले खवाए पियाए दिए रहन हमार बहिनी, ऐसा ताकत रहिन मुरा खनवा हमार। हे जीजी, अब तू कहत हयू का बोलत हई, सब गिफ्ट दिही, सब तोहार खाना निहारी स हमरे। रात के हम सकल नाई देखे पाएन हमारे जीजी, सकल नाई देखे पाएन, पता नाई कहाँ पी के दहिजरा क पूत डुडुआत रहा। अब सझइये बताई दिहे रहन कि आज करवा चौथ बाटई, और आज जो कहूँ पी के यहाँ ओहर परा रहबो, तो बहुत बुराई होई जाई। लेकिन हे हमारे जीजी, कौनो असरिया नाई पियक्कड़वा दहिजरा क पूते के पड़त बा। ई नाई सोचिस कि का बोलत है, आज दखिनहिया भूखी ही, तो कम से कम का बोलत है, आज के दिना तो ना पी खाई, कान कहाँ पी के लुंड रहा दादा। फोन किहन तो अइली गइली झाँके रहा, इतना रिस लाग कि हे मना कहे मिल जाए तो का कूट दिए, का करी। हाय रे मोरी मैया, सही है तोहार मियाँ जौन बाटिन ई बड़ा पियक्कड़ हिन, बड़ा पियक्कड़। इतना तू छूट दई दिए, काहे नहीं उन्हें कूटतिउ? कूटो तब वो सही रहे। अरे उ जौन हमरे बुढ़वा बा, पोपलहवा, जौने का कबरियम गोड़वा लटका बा दहिजरा पूते का, उहे मुड़वा बैठाइस उहे, एकलौता पूत कौनो पूत हुए, अरे बड़ियड़ी बैठाई लिहे बा ओका मुड़े पे, और जौन बुढ़िया ही ढचकहिया, जौन ढचर ढचर हरदम करत ही, उ अब बोल दियो तो कही हमरे बेटवा काहे बोलत ही, काहे बोलत ही, तब मुड़े बैठा ही तो आग मुते चाहे पानी मुते, का करे बा हमें जीजी, हमें खाब खर्चा से मतलब बा। और जानत हूँ, ई नाते करकचवे किहे हन कलिए से, करकच किहे हन, ना बनाई था, ना चुनाई था, ना खवाई था। कही थे लियो, खवाओ, पियाओ, ई लड़कनन का ढकियल देन, ई बूढ़ा कुआर। देवरानी लोग का बोलत है, अपन करत है भिन्ना, सब भाग गए। हम कहन लियो, पियक्कड़ बेटा, तो पियक्कड़ एक साथ देबू तो हम ना देबे। तोहरे घर का रीत ई कुल अलगे है दादा। का कहे, मुड़े पे बैठाई भी कौनो उचित हुए? अरे डांटे बोले के चाही, समझावे के चाही, लेकिन का कही। जानियो, हमरे देवरानी लोग के नाई जानियो। अरे बहिनी, जौन जौन मेर के मेकअप किहे रही कि अब कहबू तो कहानी बिकारे। हमरे जौन दोनों देवरवे हैं दादा, अरे एक से एक कुल सर सामान लेके आइन है, एक से एक। अरे देखती तो पगलाई जाती दखिनहा। का पगलाई जाई, का पगलाई जाई? जानियो, अब तू हमरे घाव पे नून रगड़त हियो। अब बताई था हमार पियक्कड़वा दहिजरा पूत कान कहाँ परा रहा ना, नाई तो उ कौनो मामले में कमजोर थोड़ो है। कुल चीज लावे, पहिनावे, खवावे में आगे रहा, लेकिन का जानी कौन भतार काटी हमरे बौरहवा के ठग लिहिस, ठग लिहिस हमरे बौरहवा के। तबे हमार ई बौरहवा पियक्कड़ भय है, नाहीं हमार बौरहवा नीक बहुत रहा बहिनी, का करी। सबका तो सबका है, हमार केस है ओका नाई जनतिउ। 5 पैसा के सामान नाई मिला है काल। अरे उन नटिनियन वाला साड़ी उठाए लाए रहिन, बहाए दिहन उठाए के, हम कहन लियो पहिरो, बड़ा झलहल फुलहल किहे हिन, बड़ा मोहगर होई गए रहिन। काल रिरकत रिरकत बहिनी ना पानी पियावे के रहा ना पियाइन, आ उहे फरा वरा धरा रहा, उहे भूज भाज दिहन, हम कहन लियो खाओ। आज झिनकू क अम्मा कुछ न करिहें, आज बैठ के खाली एहर ओहर करिहें। लेकिन चाहे जौन हो बहिनी, अपने झिनकुआ के बप्पा के मनाए लिहन है, बिहान हम्मे लइके जइहें शॉपिंग करावे और नैहरे घुमावे। एतना, अरे तोहरे सबका कौनो चीज का कलवे नाई आवत है कि मर्दे कौन मेर फुसलावा जात है, कौन मेर मनावा जात है। हमसे सीखो, हमसे। 2 घंटा अब्बा रिसियाए जाइत है ना, अब्बा नेटिया पे सवार हो जाइत है, अब्बा लाइन पे आई जात है। हे जीजी, उहे कुल तो सीखे के मारे तोहरे लगा आइत है, तब बतइबे नाई करतिउ काव काव किहू, काव काव नाई किहू, तब का करी हमारे जीजी? ए मोरी मैया, हमारे जीजी तो कलवा हइये बा दादा, तू कलवा माहिर है, तबे तो तुहे कहत हिन झिनकुआ बाबू कि का बोलत हमार मोटकी बला कलादार ही। ए ललका, हमें सुनावत हिउ कि हमें चिढ़ावत हिउ? अरे नाही नाही जीजी, तुहे का सुनाई, काहे चिढ़ाई दादा। हे हमारी जीजी, कौनो गाना वाना होत तो बहुत बढ़िया रहा, सुनाई देती तनी भर। हाँ हमारी जीजी, कौनो गाना वाना सुनौती दादा, बहुत होइगा अपने अपने मर्दे के बुराई ही नाई, अब एक ठो कौनो गाना सुनाओ दादा। अच्छा अच्छा, काहे नाई, लियो सुनी लियो एक ठो गाना। अच्छा तो सुनो भाई, हमरे घर में भय है बिटिया, ठीक बा, हमरे जेठे के पतोहे के, तो वही खुशी में चलो हम आप लोग के बढ़िया के सोहर गाय के सुनाइत बा, ठीक है हो ललका दखिनहा? हाँ हमारी जीजी सुनाई दियो, बहुत बढ़िया सोहर सुनाई दियो। रात भरे रोए ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। दादा से कही दे, दादी से कही देब, दादा से कही देब, दादी से कही देब, जाई के चाचा तोरे लइहें घुनघुनवा सबेरे मंगाई देब हो। जाई के चाचा तोरे लइहें सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। नाना से कहिबे तोरे नानी से कहिबे, नाना से कहिबे तोरे नानी से कहिबे, मामा से कहि के मंगाइब सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। मामा से तोरे कहि के मंगाइब सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। मामा से कहबे तोरे मामी से कहबे, मामा से कहबे तोरे मामी से कहबे, जाई तोहर मौसी ले अइहें सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। जाई तोहर मौसी ले अइहें सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भरे रोए ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। अच्छा तो भैया बाबू लोग, आप लोग का वीडियो अच्छा लागो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। और हमरे चैनल के नाम है रिंकी कार्टून चैनल। अभी तक आप लोग हमार चैनल सब्सक्राइब नहीं किए हो तो प्लीज जाके सब्सक्राइब करो और अपना प्यार सपोर्ट ऐसे ही बनाए रखो और ज्यादा से ज्यादा हमार वीडियो शेयर करो। चलो फिर मिला जाए एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।